नलियो का बहिया बिगड़ के रहल, बाप रे। कब से आल हूँ नली पे, अबे तू नहाऊ नहीं? अरे तो नल बिगड़ गया ना, कहाँ से नहीं? अच्छा हटा नहीं, देखी तो हम तू का बनइबा? 100-200 रुपया लगी, मिस्त्री बुलावा। अइला तू बनावे। हेलो, अरे भैया नल बिगड़ गयल ह, आवा आवा तनी, अब 2 मिनट में आवत हन। तब ले बैठी। रुक तू, अब नहाए लेबू फट से। हाँ भैया, का? अरे भैया देखा पानी ना फेंकत हो, का दिक्कत है मन? ठहरा, अब्बा देख लेते हैं। बस भैया हो गल, अब चलावा। हाँ हो, बन गया, अब नहा ली। भैया, कै रुपया भयल? 1000 रुपया। यही तोहाँ कहत रहे ना कि हथवा कहीं बनाए दी तो नाही मिस्त्री बुलावा। हमें लगल 150 रुपया ली, हमें का मालूम कि 1000 ली। आज का जमाना ना देखत हईन, 150 में काम चला वाला हो। ये बा पैसवा दा, हम चली। आवा भैया, देत ही तो, आवा, आवा, घरे आवा।